चली आज कोयरवा चला दी यार। उठ जा दोनों जना, जल्दी से खाइ लिया, हमका कहूँ जाए का है। आते हरिया का मुँह लखतिया, खा लिया निक के। खा लिया बढ़िया, हाँ? हमें कहूँ जाए का है, बाद में मिले। 5000 रुपया पाए हैं, चलते हैं आज पार्टी करबे जौन है बजारी में। जाई जौन है, कोयर ओयर तो खवाइन दे है सब कुछ। का हो? हाँ, का भा भैया? अरे का भा का हो? अब बतावा त, हियाँ आवा। चला, देखत हैं। बैठा। मजा आएगा ना भिड़ू। कहो। हाँ। ई बतावा, प्रधानी लड़त हा सुनी न? हाँ भैया, लड़त तो जरूर रही, लेकिन अब हम बैठ गए। अब बैठ गया? हाँ भैया, बैठ गए। कुछ पाए वाइया का, हमें लागत है? अब ये सब के बात न करा, अब मतलब के बात करा बस खाली। हमका सब पता है काका, तुहका 5000 रुपया दे तबे तू बैठा है। ए नहीं भैया, ऐसी बात नहीं ना। नाही, नाही, न कर पगलवा, तै कुछू ना जानती। जब तै एक दाएं मुँह खोले कि हमका प्रधानी लड़े का है, तो तुहका 5000 रुपया मिली। अबहिन 3 महीना इलेक्शन बचा है, तै चल प्रचार कर हमरे साथी, तो अबहिन कम से कम 1.5-2 लाख के वारा न्यारा करा जी। अरे नाही भैया, काका गुस्सा जइहैं, हम काका खिलाफ न जाबे। चूतिया नहीं के, तुहका कुछ पता है? काका तुहका खाए दे जइहैं कि तुहार घर परिवार चला जइहैं? पगला ना, चल के तू इलेक्शन लड़ा, हम तोहरे साथे यही घूम घूम गाँव में वोट मांगब तोहरे साथे। अबहिन यक्के प्रधान देहे यहाँ तुहका, अबहिन ऐसे कऊ प्रधान घूमत है गौना मा। अबहिन 1.5-2 लाख रुपया 3 महीनों में छापा जाए। ठीक है भैया, 2 मिनट रुका, बस हम आवत हैं बहिन। हाँ, जल्दी आओ। अब तू असली प्रधान लाग्या। लेकिन एक बात सुन लिया, केहू कहे वहे बैठा ना करा करा। नहीं, नहीं, अब हाँ, नहीं बैठा। चला हमरे साथे, अब रुपया कमाए मजा आए। हाँ, चला। चला। प्रचार कइ के आवा छे। प्रधान भैया, ए भैया प्रधान। आ गया भैया? हाँ भैया, आ गया। चला गाँव में वोट मांगे का है, चला। हाँ भैया, चलो। आवा। वाह, माई बैठी है। हाँ, हाँ। और चल के तुरंत गोड़े फाड़ पड़े माई के। तुरंत, टेंशन नहीं लिया तू। हाँ। वोट के सवाल है। हाँ। माई नमस्ते। पालागी माई। खुश रहो भैया। माई, अब की ये प्रधानी लड़ता है अपने ग्राम सभा से, और इनका ध्यान दिया और इन्हीं प्रधान बनावा माई। अरे 10 जने तो आवत हैं वोट मांगे, केहू कुछ करत है? माई, ये नवा लौंडा है, नई अबे नवा यंग के हैं, इनका एक दाएं आप सब आशीर्वाद दिए, ओकरे बाद इनके काम देखिए माई। नवा लौंडा है तो देखा का करत है। चला ठीक है। तू टेंशन न लिया, हम जौन नहीं करे है आदमी, ओका हम कइ के देखउबे, बस एक बार आशीर्वाद तोरे सबही के चाहिए हमका बस। चला अच्छा है, ठीक है फिर। हाँ, ठीक माई। देखा जाए। देश के भगवती गाड़न, प्रधानी लड़त है, ना कुछ करे का, ना कुछ धरे का। जानता भैया? हाँ। ए नहीं है पप्पू प्रधान जो दुबई से नवा नवा कमाए के आवा है। अच्छा, अच्छा। हाँ, प्रधानी लड़ा है अब की। प्रधान जी। हाँ। हमका यार प्रधानी लड़त है का है? नहीं यार, प्रधानी नहीं लड़ता है। आवा, हियाँ आवा। ए, बैठे। पालागी अम्मा। दादी पालागी। दादी, ये पप्पू प्रधान है, ये दुबई से कमाए के वहाँ प्रधानी लड़त है, इनका वोट दिया, सपोर्ट करा। अबहीं एक जने प्रधान आवा रहे हैं। कौन प्रधान? तोहरे पटीदार के बचौना। देखे भैया, कहत रहे हैं कि वोट आउ मांगत है प्रधान, तुका विश्वास नहीं रहा कि वोट मांगे निकरा है। चला भाई, बताए थे, आवा हियाँ आवा। एक काम करा। हाँ प्रधान भैया। काका फोन करा। हम तुरंत करते ही भैया प्रधान। बताए थे आज हम। हेलो काका, कहाँ है? अरे पप्पू प्रधान बुलावत है काका। हाँ जल्दी आओ काका, बहुत जरूरी काम है। ठीक काका, आवत है। ठीक। का बात यह हो, प्रधान बुलावत है? अभी मजा आएगा ना भिड़ू। ऐसा है? हाँ प्रधान जी। चला जा बिसेनिकपुरवा। अच्छा। ठीक है? हाँ। हुआँ देखा तब तक बताए थे, हैं? ठीक है, ठीक है प्रधान जी। ठीक। कल यहीं आए? ठीक, ठीक। ठीक। का पप्पू? बैठे काका। बुलाया है? हाँ, बुलाइन है। ये बतावें, दुबई से हम वापस आइन है, तो प्रधानी आपे खड़ा कराए हैं। हाँ, हमहिन खड़ा कराए। हमार प्रधानी लड़े के कोनो मूड ना रहन है। नाही। और जब जब आप पैसा मांगे हैं प्रधानी ताईं, हाँ, कभो नाही करिन है। नाही। तब हमार पटीदरवा के लड़कवा फिर कैसे प्रधानी खड़ा होइगा? फिर प्रधानी में खड़ा होइगा? और 50,000 रुपयो देहे हैं तोहें बैठावे के ताईं। हाँ, दे रहा है। देखा, ऐसा है, पूरे गांव सबका पता है कि पप्पू अबकी प्रधानी लड़त है और जनता चौकरत है, समझे? अब जनता यहाँ विपक्षी कितना टाइट है, ओका सारे के पागल है ये है, लालची, 10-20 हजार दे दे होंगे, वो फिर टुकटुकाई खड़ा होइ गया। तू चिंता न करा कौनो बात के, हम बहिन जात ही उनके, हम देखी काहे ताईं वो खड़ा है, ठीक है? नहीं, जब तक हम ही, तू परेशान न हुआ, वो हमरे रहते हुए प्रधानी खड़ा होइ जाइए, ये होइ ना सकत। वही सोचत रहेन हम, आज हमका रास्ता मिला रहा वोट मांगा तू। अबहीं हम जात ही उनका देखित है, ठीक है? तू चिंता न कर, तू आपन काम करा बस, प्रचार में लाग रहा, कौनो चीज की चिंता नाहीं ना, परेशान न हुआ, सब मनई बहुत लाग रहा थे। और काका, तोहे ताईं स्कॉर्पियो लेके आए, नई गाड़ी। हाँ, देखिन तो बहिन ले आया स्कॉर्पियो, बहुत बढ़िया किहा, ले लिहा, अब यही से प्रचार होए। ठीक है, ठीक है? ओका देखा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। जाते, तू चिंता न कर, अब आराम से बैठा। ठीक। बहुत घबरा ना यार, तो प्रधानी चुनाव अब 3 महीना पर या, तू अबहिने घबराई गया। नहीं, ओका देखा पहले। हाँ, परेशान न हुआ। बहुत थक गए भयकर हम जौन है, अब हमार मन नहीं कहता कहूँ चले फिरे का। पागल भा तू, आज पहिले दिन तो रहन है, अबे चार पुरवा हमका तोका घूमे का है जानता है, हमका तोका देखवाइन का तो है, जीते के वैसो नहीं ना, वैसो नहीं ना। जौन चार छह प्रधान खड़ा है, खाली हमका तोका रुपयवा कमाए का है। हाँ। सही कहा था। हाँ, बस कल समय से तैयार हो जाया, सबेरे सबेरे निकल लिए का हाँ, है। ठीक है भैया, तैयार रहा है। हाँ। आज तो बहुत थक गए हैं। हाँ। बहुत थक गए भैया। का हो? ठीक है काका, और सुनिन तू फिर प्रधानी में खड़ा होइ गया? हाँ, लड़त तो है ये। काहे के लड़त है? अरे तो यार, 5000 रुपया देके का ओका चूतिया समझे यार का तू? तू आज इनके बड़ा हितुआ भा है, वही दिन तू आए के हमरे दुआरे पे रोया हम मेहररुअन खान, तो आपन दिन भुलाए गया कि काका हमार मदद करा। हैं? तहार मदद कइ दीन तोरे गिरे समय पे, तू फिर प्रधानी खड़ा होइ गया। हैं? अरे तो का हमका पता ना है ना तू हुआं से केतना कै रुपया लेहे बाटे? हम लाख ले होई, लेकिन इनके गिरे के समय पे इनके मदद करे, इनका एहसान ना भूले के चाहिए, समझे? यस नहीं कीन जाता है। अब बैठ जा चुप्पे, प्रधानी खड़ा ना होया। ऐसा है, वो प्रधानी लड़िहैं, बैठिहैं ना। चला ठीक है, लड़ावा। हाँ, लड़िहैं प्रधानी। बताइत है हम। हाँ, हाँ, लड़िहैं, तू जा अपन काम करा। वह है, धमकी दिए। कहाँ गए रे? पानी ला गिलास तो। बतावा, कौनो ऐसा नहीं ना, ना। गिरे समय पे इनके साथ दिहिन, ये होइगा जगधर। बहिन तेवरिया को फोन मिला, बताई। हेलो तिवारी, कहाँ हा? अरे उनका छोड़ा, हियाँ आवा, तू हम बताई, तू जाए ताई उनकी ताई पिछवा लागा, हमें सब पता है। अरे उनसे ज्यादा तुम्हें कमउबे, हमें लगाओ बताई। हाँ, बहुत जल्दी आवा। ये कमाए लई है प्रधानी के पैसा, सबके बस के ना है ना कमाब। आवत बताई, का का कमाए पाई है। का हो, आए क्या? हाँ भैया। बैठा। एक बात ई बतावा। हाँ? जब ओका हम प्रधनिया लड़त रहा, ओका हम बैठाए दीन है, तो का करे फिर ओका लुबुर लुबुर कइ के खड़ा कइ देहा? अरे तो तू अकेले सारा मजवा तू ही ले लेवइया हा। अरे यही गौनम तो हमहू सब ही। कौन मजा ले लिया तही यार? तू खाली परेशान है, तू 2-3 महीना कमाई के चक्कर में पड़ा है, समझता है? अगर हमरे कहे में रहा ना, तो पूरा 5 सालवा मजा कर दे, चाहे जैसे पैसा कमा। कैसे? एक बात बताई। हाँ। तू खड़ा होइ जा बीडीसी में, समझता है? और हम खड़ा होइ जाई प्रधानी में। हाँ। और दोनों जने के जानता है, 5 साल राजे राज करे का है। अरे तो ई बीडीसी और प्रधानी लड़े रुपयो तो आवे के चाहिए यार। तू यार रुपया के चिंता न करा, रुपया तो हम पैदा कर देबे, समझता है? कहाँ से पैदा करे का, ओका काका जानता है। हाँ। ओकरे चक्कर में न रहा। तू एक काम करा, हमरे साथे सूरत तुरंते चला पप्पू के लगे। हाँ। समझता है? उनका पहले समझाई। चला ठीक है, चला। चला। पप्पू भैया, आवा, आवा, आवा। आ गया भैया। जब से तू बताया, हम कब्बे से बहुत परेशान है। खाना नहीं खाए हैं अभी तक। अरे हमहू ना खाए, खाली तोहरे काम में लाग गई। जानता है ना, रहे हो नहीं सथवा। नहीं रहे भाई हैं। प्रचारवा करे ना, हाँ, हाँ। सब पता लगा ली। बतावा का बात रही? भैया, होमा हमार गलती एक्को पैसा के न हुए, जानता है। जौन अपने के यहाँ मौजूदा प्रधान है ना, वो नहीं पैसा खर्चा बर्चा हमका देहे कि जौन लागत हुए उनका बैठे कदाप न देहा। और आपके छवि देखत ही मौके पर का है, का स्थिति है, बहुत अच्छी छवि बाटे। कितना पैसा देहे? 1.5 लाख। हाँ, 1.5 लाख रुपया देहे तुरंते। ऐसा पकड़ा काका जी, तू चेक पकड़ा 3 लाख के। ले पकड़ा 3 लाख के चेक। तू अब चिंता ना करा, समझत है? अब तू भैया के साथे अब मन तन से लाग जा, यस प्रत्याशी न पउबा हेरे, समझत है? अब तू चिंता ना करा, हम जात ही, सब काम तो फिट हो जाए। अब तू प्रचार करा। कोनो दिक्कत नहीं आवे चाहिए। हाँ, अब कोनो दिक्कत ना है। सुन लिया? नहीं, नहीं, प्रधान जी। तो जितना पैसा चाहत हो पप्पू भैया है। नहीं, ठीक है, ठीक है प्रधान जी। हाँ, ठीक है, ठीक है। देखने भैया। हाँ, ठीक है, ठीक है प्रधान जी, पूरा जय जयकार है प्रधान जी। ठीक है, ठीक। आवा। कहो काका, हाँ? हमरे एक बात ना समझ में आई, तू वनहू क प्रधानी लड़ावत हा, वनहू क खुल्ला सपोर्ट करत हा, हाँ। और अपना खुद प्रधानी लड़त हा कहत हा, हाँ। हमका बीडीसी अलग से कहत हा। अरे यार, तू यहाँ पागल, समझत हा? एक महीना में तबहिन इनका हम खोइया कइ देबे। या 3 लाख रुपया हमका देहे, अब 50,000 एक दिन और देहे रहे, और 45,000 और एक दिन देहे रहे, समझत हा? कितने होइ गए? 4 लाख के लगभग होइ गए। या 22 लाख के गाड़ी लइके आवा है, ये 3 महीना में ना खतम होइ जइहैं, ये भीख मांगे लायक रह जइहैं। तू परेशान ना हुआ, हमरे दिमाग आया बा। बहुत एका देखा ना, तुकतुका ना, समझत हा? एका हम जात ही बैंक में लगा देबे पैसा, और 2 दिन में पैसा हमरे खाता में आ जाए। 15,000 तुमका दे दे, 15,000 उनका दे देबे, आपन खर्चा बर्चा देखे और पैसा बे सब इकट्ठा करत ही, समझत हा? ओके बाद मुंह खोला जाए कि अब प्रधानी में लड़त ही। और रह गए पप्पू के बात ना, उनके हम दुबई टिकट करा देबे, कोनो चक्कर पड़ा। सही कहा भैया। हाँ, तू। भाई ठीक है। परेशान ना हुआ।